का सोचत ही अम्मा बैठ के? का करी, सोचत ही है, पछवरवा कुल पानी भर जात है, और जौन है सब ऐसे बिखड़ा बिखड़ा बाटे। का अम्मा, घर ना बने का अब? का बने, देखत यहाँ दुई दाँ काम लगवाए, आ दोनों दाँ की चाही कई देत गए, कहाँ बने पाए, वहाँ दिन आया। जब बने लागत हा, तब सब जने के बकतही आवत हा, आ जब बंद कई देबू, तो सब जने शांत होइ जइहैं। तो का करी अब? कुल मिलाए सब का लखत हा कि इनका ना बने। हाँ। हाँ। का करी अब, जौन हा का कहती सब अपन महला खड़ा खड़ा कइले हैं यहाँ, हमका सबका ना देखत हा, पानी बूड़ा में इहे एक ठी घर बाटे, यही घरे में इतना इतना पानी भर जात है, उलचे के पड़त है, सारी दीवाल की सारा छते के पानी बहत बा घरे में, कहाँ रही बतावा? अब का करी, बनवावत रहे, कहे बनवाए ले, आ ना बने मिले। एक जनी आए रही, न कहत रही कि फरुआ कुदार उठवाए ले चलबै, सबको उठवाए ले कहेन चल। फरुआ कुदार अब उठा ले जब कहा, आ चला तुहू सबके उठाए ले चलत ही। आ सुनत ना रहो, कहेन कि का कहत हिन, बुढ़िया के रखत के आँस रोवाऊ हो, न खाए के नाय देहु, आ फिर का खेते के सारा गल्ला खाए जाऊ, हमके भैया ले जा तू जोता बोआ खा। ले जा जोता बोआ खा, और रकत के आंसू जे रोवाए है ना, ओ खुदे भगवान जानत होइहैं, ओ रोवाए हैं कि ओ हमका सबका रोवाए हैं। अब देखत यह काल याटे जवन धमाका भवा है कि चला देखाई हमरे घरे, अपने घरे के सारा तार फार सब जल गवा। गदेला जान ला कैसे बच गए कि भगवान जाने। अब पूरा पूरा मढ़ई में आग बरत रही। हाँ, देखा। जल्दी जल्दी उठे, इतना पानी बरस रहा, छटकत रहा नहीं, जल्दी जल्दी उठे, बल्टी बल्टी बहानी बहावे लगे, आधे ज्यादा छान में बर गए है। हाँ, कुल अब केहू की आँखी से देखात ना आया है। सब मनई आयन गाँव देश के हाल चाल पूछे, तोहरे यहाँ केउ फोनवा करे से? अरे तो काहे के ना केउ भाई पूछे से मनावत रहा होइहैं कि इन्हन मर जाए, छुट्टी होइ जाए। हाँ, का करी अब ना, अब देखत यहाँ कहाँ तालुक के मनई, मनक, पुरवा, गढ़, कुल उसरा, बहुत दूर दूर के मनई सुने न दौड़ा। पूरा गाँव सुबरही न, जो हम सब वो अंजोर ना भरन, तबे सब मनई दुआरे आई गए। हाँ, कहेन पूछे भैया, लगे, "का भवा, का भवा?" कहाँ कि जौन है हमसे जानी, हियाँ भवा, हुआँ भवा, आखिर देखे और का कहते, इन्वर्टर बिगड़ गए, फ्रिज बिगड़ गए, मोटर बिगड़ गए, कुछ ना चलत बाटे। सब। सारी लाइट वाइट सब फूट गया है। का करी, दिमाग खराब हो गया है सोच सोच के। संतोष का फल बहुत मीठा होता, संतोष करे रहा, पता नहीं कब हम भगवान फल देबै करे। का जनी कब भगवान देइहैं, अपना सब जने महला बनवाए बनवाए ले हैं, हमका सबका अबही का कहत है, उही दुई ठी मड़ही रखे हो तू, तो केहू ना बोले आवत। हाँ, तो बनावे लागू ना, तो सबके सोचन कि कहाँ से इनके रुपया आइए जौन बनवावे लागे। केहू केहू के भले ना देखत। और रुपया भगवान का कहती नाही मनई के देतन का, मनई बियाह करिहैं त कर्जा ऋण होत हा, घर दुआर बनइहैं त कर्जा, मनई आपन तनी तुनी रहा, तनी तुनी कर्जा ऋण कइके आपन बनइ लेत। चला अच्छा, गड्ढो मूंद जौन पनिया भरा बा, निकर जाए। मुंडावा, आ नाही मनई एक ही कइला, ओका मुनवाइ ला, और का कीन जाए। चला आज मुनी जाए, फिर मनई जो कइले होई संझा के टाइम। हाँ, चला सब गड्ढा मुनवाइ डाए होई। ओका मुनवाइ डावा, का कीन जाए। रेता है, ओका मुने क्या नहीं, रेतवा सब कुकुर छीट जावत है। चला अम्मा। चला, तू वहाँ कैतिस मुना, हम यहाँ कैतिस मुना तही, हाँ। आवा। गिरावा होगा इसके बाद। हाँ, मुन दे का नहीं, हम जानती है, काल ही में गाय गिर गई ही। बेफालतू एक ही छोट के बकरी के बच्चा बाटे, इहिम गिर सिर जाए, भैया। गोड़ हाथ सब इधर उधर होइ जाए, तो चला उहो एक ही भोगा। जानू, कइले मनई हमसे होत नाई। होए अम्मा, तनी तनी गिरावा ऐसे न। हाँ। फरुआ से गिराइ लिया तइक देर। फरुआ हमसे चलत नाई। अरे राम हो, हे भगवान। बतावा अम्मा, हाँ। इतना पैसा दई के पिलर खोदाऊ हूँ। अब चाहिए, ओन्हन के चाहिए, जो बनवा चाहिए ना, उनका पैसा देइन, देइ के पड़े। पैसा मनई के देइन के, हाँ भैया, कहाँ मनई लई के खोदाए से कम से कम बीसन हजार क हमार नुकसान भवा, वह रेता सारा छीट गवा। रेता सारा देखत यह पानी भर दे, सब खराब होइ गवा। हाँ। और कुकुर दिन रात उही में लगा बाटे। देखत गड्ढा में सब पानी पानी, एकर सब मनई के सब मुनवाई दे, का कीन जाए। आ का कहथिन, इतना परेशानी हमका भई, बतावा कैसे न कैसे इहे चीज ये पहिले से होत रहा नहीं, बताए देत जा, तो केहू नहीं बताए से। तब केहू ना बताएन, का करी आपन। ठीक अब है, ना बने जैसे बनाए जाइए। जैसे जे करत है, ठीक है, अच्छी बात यह करे दे। अपना सबने बनवाए बनवाए के। हाँ। रहई दे, जा, रहई दे, हम कुछ जिन बोला। हाँ। सबका एक दिन देखाए। का करी, देखा, भगवान देखाइए तो हइये, केहू न केहू को जरूर है। ओ बहिनी हरे, का बाबा? बतावा, हाँ। तू सने बनवाए रहा, तू काहे ना बनवा दी, काहे गड्ढा मुनत या? का करी बहिनी, तोहरी घरे के तरह हमरे घरे के मनई ना आया है। हमरे घरे। बहिनी देखत या, हम दुई तल्ला बनवा ली, प्लास्टर पेंट सब करवाए ली। अरे तो तोहरे केहू बोले ना आई ही। के बोलिए हमरे? सारा पे बनवाए ली हूँ। बोले ना उतना खाली है जितने बनवते ना की, क्योंकि एक बार फोनो ना करेनी। हाँ, डर के मारा। हाँ। हमरे हियाँ जब बनवावे लगबू तो सबके आवाज निकले लागे, हुआँ काम लाओ ना जी, अबही का अबही बंद करा। हाँ, ओका बहाउआ, ओका अबही का अबही बंद करा। ओकरे बाद जब बंद कर देबू तो केहू सनके ना, केहू सनके ना कि हियाँ बनवाई ना। बताओ, सब पिलर, पाँच छह पिलर खोदवाए के बाद सब मुनवावत है। शुरुआत करवाऊ। चुप रहा, का कहथिन जाना थू जौन धमकवा भवा है। पहले सुना। पूछे आई रहे सब। पहले सुना, तू हमरे साथे कराऊ तो खड़ी होई बिल्डिंग ना। और का? हमार देखा, इही में उही खातिर तो आ रहे, हम कहे तनी देखी तो है, पिलरो उलरो खड़ा बा, लिंटरो उंटरो परा कि नाही। कल बेचारी गाय लेके आवत रहे, खोल के गड्ढा में गिर गई, इतनी तेज ओकरे लग गवा है। तबे गइये लंगड़ाती। तबे लंगड़ाए लाग गाय कल रात के। बोकरी के बच्चा यहाँ उही में गिर गया रहा, जान ला बाकर निकाले कैसे, जान ला अब गड्ढा परा, अब तालुक मुन के होत है सब। गइये चरे गा रही ना, तो गइये देखे लंगड़ात रही, तब के लागत है कुछ लाग गवा होई। आ जानती है धमाका जौन भवा है, पूरा हमार सारा घरे का तार, लाइट, मोटर, फिर लगा कि केहू बिजली गिरी ही। हाँ। हम जागत रहे, खटियो पर रहे बैठी। हाँ। अरे बहिनी, जना सोचा कि बच गए हम सब। पूरा हमर सबके ऊपर आग, आग चपकी रही है। ऐसे उठे तो ऐसे झरियावा चिल्लाए लागे, "बचावा, बचावा।" चला देखाई, कुल मड़ई उड़ई मार सब एका, अब एका भाँट ली, तो चला तोका देखा दी कहाँ जरा बाटे, एक्का उतार बचा ना आया है। हमका पता ना रहनी, पर ना आवत रहे तो कानी के कहत रहनी कि उनके किने बिजली गिरी है। या देखा। और उनके किने कुल देखत ही है, ऐसे ऐसे तार भा। ये बहिनी जैसे लागत है, तो मुसवन खाई गया है। ऐसे भा, आ लाइट हम, ओ, मोटर पता नहीं मोटर हमार जरी गया है। फ्रिज हमार ना चलती है, इन्वर्टर ना चलता है, सब लाइट सब दग गया है, सब तार कट कट के सब हेराई गया है, गाय भैया कुछ ना पता है। अब पैसा होए तो ओका सब लगवाई बनवाई। मड़ई जा देखबू, इतनी दूर टटिया बर गई है। जानू? का करी भगवान जना का भगवान सही रहन, सब जना हाँ, भगवान जना सही रहन, जान ला बच जात के, नहीं तो का होत है, का न होत है, कुछ पता नहीं। आन पड़ोस के मनई रतहिन फाट परन हमरे दुआरे। हमरे घरे के मनई एक्कौ जने फोन करके हालो ना लेहन, मरत यह कि जियत यह तो का केहू के पता ना है, सबके पता बाटे। सब सोचने हन सुलुगि जाए, निपुरि जाए, छुट्टी होई जाए। जानती है तोहरे घरे की तरह हमरे घरे के मनई ना यहाँ बहिनी। केहू जान ले, केहू झूठो को फोन ना करे कि अब पता बा सबके। कि का सही या कि झूठा या का वा का नहीं, कुछ कौनो खबर केहू ना दे। हम तो ये, हम कहे सब देखी तो है बन उन की बा, वो सब देखे उखे यार। का हमारे बन जाए, हमारे तोहू आऊ मजा देखे, मजा ले आऊ कि देखी। नहीं ले आए, दूसरे के मतलब केहू घरे हाल चाल पूछे तो मजा ले आए। हाँ, जानत एक जनी आए रहिन ही, आए रहिन ही, कहिन बूढ़ा के रखत के आंसू रोवाए यहाँ, और कहिन तहा फरुआ कुदार सब उठा ले जाए, चला तुहू सबके बंद कराई। अच्छा, जानती है? ऐसे कहिन, वो बंद करावे जात रहिन हमका सबके। जानू बहिनी, अखियाइन एक्कौ दिन ना आए बूढ़ा के, बियाह करते मान चली गईन। यही छोड़ के चली गए रहिन ही। अब घाम हो गया, चला अब बाद में करू। हाँ। चला बाद में करी, चल तोका दिखा दी कहाँ कहाँ नुस्करो भवा बाटे। चल। चल। देखा बहिनी, देखू, या लखा, देखत या, यही पैसे गिरबई भई ही। अरे बहिनी, हियाँ कैसे गिर गई? देखत या सब बर गया है कुल झिल्ली उल्ली, आ यही पतरक तरे हमसे रहे है, जानी ना। चला जना का बहिनी, भगवान सोच रहे बची जात गऊ, और का बताई। कहत है ऐसे बतावल ऐसे सब जरत रहा है। देखा, इहो बर गई है, इहो सब ऐसे देखत, ऐसे जना उठी है, पानी जल्दी जल्दी देखत या बहिनी, वोट सोट के हालत देखत या। अरे बहिनी, सब छितराई गा। बोर्डवा के पते नाहीं है, इतना मिलबे भा, तार देखत है, एक एक तार देखत है, कैसे कैसे भा बाटे, छील छील के देखा, ई देखत है कैसे छीला बा। बहिनी, हमका लाग कि इतना तेज धक्का, हमका लाग कि हमरे दुअरवा गिरी ही। ना, हमहू से का जानत रहे कि हमरे दुअरवा ई सब जो ये तार सार लगा, ई सब दूसर कल नया तार लगवाए है संझा की लाइट जले बरे। झरी गया है एकदम। हाँ, सब एकदम जना का बहिनी, तू सबने बच गयो, एका सब जाई दे, सब तो आवत जात रहे और का। जना कहा बच गए है, बहुत सही है, नहीं तो हम तो कहे गए, इतना तेज दगा, इतना तेज दगा कि उठ के चिल्लाए लागे हम। अरे बहिनी, हमरे दुआरो तक बहुत तेज सुनानी कि दगा है। सुनानी ना? हाँ। बहुत दूर दूर के मनई, वो उनके जौन बाटी एक जनी, राम खिलावन मेहरारू, उनके फ्रिजिया, कूलरवा सब उड़ गया बा। एक जने के उनके बगली जौन गिरे तोहरे हियाँ, उनके कैसे दग गया? और उनके हियाँ इन्वर्टर उन्वर्टर सब बंद हो गया, आग सबके बराई लाग गई। अरे रतहिन वो पड़ोसन वाली आइन, रतहिन से बैठी कहिन, "कहाँ दगा, कहाँ दगा?" हमसे देखा यहाँ यही दगा, 1-1.5 घंटा वो बैठी रही, जानू। चला एका सब बटोर के रख दे, अच्छा को सब बिगड़ गया। जना कहा जल्दी से उठ के बुता देना, सब भर गया बुता देना, टटिया राबी भर, टटिया, टटिया पल्ली सब जर गया। जना कहा केहू सोवत ना रहा, नहीं मुड़वे के लगा दगवे भा बोडवा ही। बोडवा ही रहा है, ही। लगता है आदमी से छितरा पूरा से छितरा गया है बोडवा ओडवा। जान ले भगवान के बहुत बड़ी उ रही है कि बच गए हम सब, नहीं तो बचबे ना करी। सब बहिनी रख दे। चला, भाई जाओ। चला, अब दूसर बनवा ले है बाटे। हाँ, और का। चला।